एतना आलू बैठावत है, कुल खराबइ न होई? का खराब होई, केउ खाई ना? ए अम्मा, तोहरो हिस्सा बैठा दी, खाबू? अब एतना आलू तै बैठावत है, कहत है तोहरो हिस्सा बैठाई दी। बैठाई दी, खाई ले। अरे राम, तू तो एकदम हम्मे बेची नहीं बू, तू सब बेचही बिदा आए बाटू हम्मे। खाना खोदे बिदा, हाँ? खाना खोदे बिदा हमके कहत हू, ओके एको बेरी चिल्लात हू, बोलत हू? हाँ, हाँ। हाँ? पटियाइतिये मरत जा, पटियाइतिये मरत जा, खाए बिदा ना। मरब ना, खाली हमही देखाई दे तोके। हाँ, तू ही देखा। चार ठे आँख लगा ले, खाली हमही देखाई दे। अरे राम हो राम, चली बनाई लेई खाना। यह देखा ला, जैसे बेच के आए बाटन घोड़ा, अइसन कुंभकर्ण सोवत हन। दिन भर से इनकर अता पता रहा नाहीं नदीगाड़ू के। नदीगाड़ू, ई बताओ कहाँ सुबेरे से निकला रहा तू? अरे हम गए रहे जवन हो कि काम से गए रहे, का बा? कहाँ काम से गए रहा? कौनी जगह? बतावा हम्मे। एक सुबेरे से तू हैया काटऊ निकला बाटा, तोहे कुछ होश चेत बा? बुढ़िया कब से निपुरत अकेले खेते में। प्रधान बोलाए रहन, उहे गए रहे, समझी ना? हाँ, प्रधान गए रहे, कतौ तोहे वकील बोलाए लेथन, कतौ एन बोलाए लेथन, कतौ ओन, इहे पंचायत करा घूम घूम। और तोहे कुछ सूझत बूझत ना बारे, कमाता ढंग से तबौ मेहरारू लड़का तहार खुश रहते। पानी फेंक दी लाई के? अब कई दिन तोहे नहाए भा बाटे, तोहे कुछ होश चेत बा? 10 दिन होई बा, रोज चिल्लाई थे, रोज चिल्लाई थे, नहाए ले हो, नहाए ले प्यार से। चूल्हे पानी गरम कई के वैसे दिन भर पड़ा रही गे, लेकिन तू नहाया नहीं, अब नहाबा। कुल छोड़ा भाड़ में जाए। अब तोहार माई कब से खेते में गा है ना, अकेले खोदत है ना आलू। अब्बे अइहैं ना त कहिहैं तहूँ अपना घरे में घुसी रहत ही और भतरो घुसाए रहत ही। हरदम हमही के बोलत हिन, तोहार त गलतिये ना देंगे कि हमार बेटउआ कैसन निठल्ला बाटे। हाँ, चल जो हट, हट। किस्मत फूट गया। हट, हट, कैसन करे है भाई? ज्यादा जिन बोला। जाए के इज्जत से नहा और तुरंते जा माई के बोला के लावा। हम सड़ुआइन के जात रहे, शॉपिंग करावे हम। हाँ, दैया रघुनाथी, मेहरारू के रखे का औकात ना, बस सड़ुआइनियो के लाइके ही जरावा भूजा। हाँ, अच्छा। तूने पानी लाइक फेंक दी। पानी लाइके फेंक दीन। जात है कि ना नहाए? हट जा बे, एक लात, एक लात देब। एक लात देबा? कुकुर कत्तौ के, छुछमाछर आदमी पाई गए, ऐसे नहीं त हम ये करतब रही नदीगाड़ू ना, छोड़ के चले जाबे, आइबो ना करब कबो, बताए देत हई। समझा? लखा जिन, अखिया निकाल के ना गोली खेलब तोहार। बताए देत हई। जा नहा। अरे राम हो राम, दुनिया का आलू खोदाई गे, हाँ, दुनिया का आलू खोदाई गे, हाँ, पियाज लग गए, लेकिन हमरे दुई जने घोड़ा के नानी लोगन हइन, खाली खाए बिदा आए बाटिन, हाँ, खाए बिदा, खाली भूज भूज हम्मे खइहैं, आलू खइहैं। अब्बे जब से खोदात ना, एक्कौ दिन अतरत ना बा, कतौ पूड़ी हौ, कतौ समोसा हौ, कतौ कचौड़ी हौ, कतौ आलू चटनी हौ। रोजै हंडा हंडा चढ़ाए बाटिन, लेकिन खने खोदे बिदा एक्कौ जने लौकत नाई बाटिन, हाँ। अब्बे लई जाई खोद खोद धई दई त बनावे बिदा खाली सबका दिमाग तेज चलत है कि काउ बनी आज। अरे माई रे, पोखरवा में हमरे हुक चला गा बा। एक्खे बेटवा नालायक बा, ना सोचत कि हमार माई अकेले खेते में निपुरता, चली कराई धराई लेई। कराई धराई लेई दुनिया के। बेटवा बिटिया हन, केतना काम करत हिन। हमारे एक जब तक रनिया रहिन, बहुतै सुख हम्मै दिहिन। हमार जब से रनिया चली गइन, तब से दुखै दुख बा, सुख नाई मिला हम्मै कभो पतोहे के राज में। अरे राम हो राम, हाँ, पड़ी नाई बड़ी भुर्री भुर्री बेंगा, इतना बढ़िया आलू के बेंगा बोआए रहे, भुर्री भुर्री आलू पड़ा बा। इतना बढ़िया बेंगा मंगाई के बोए रहे, तनखाह जैसे आलूइया ही नाई पड़ी, भुर्री भुर्री आलू पड़ा बाटे। अरे राम हो राम, काहे खोद नेवता हो बुढ़ऊ, जब बुढ़वे नदीगाड़ा ऐसे हमार भूजत बाटे, त बेटउवन त भुजबे करिहैं। बेटउवन हमार सुनिहैं, एक्को बेटउवन न सुनिहैं हमार। अरे राम हो राम। अरे राम हो, हाँ, बेटवा पतोहे के कौनो पता आता नाई बा खेते में, हाँ। अरे राम हो, हे प्रभु, बुढ़ौती के शरीर बहुतै खराब बा। हाँ। कौन है रे? नहा बेटवा नहा, फ्री के टिल्लू बाप लगवाए देहे बाटेन तोहार ना नहा। बिजली के बिल आई तो बाप के गाड़ी में घुसी। हाँ, नहा। नहा देती वैसे। ई बताओ, नाली ओली नाई बा, कहाँ पनिया जाई, तोके समझ उमझ में आवत तनखाओ? काहे ओम्मा घुस के नहाए ले होते बनवाए बाटी। हाँ, बिटिहनी है ये जो ओम्मा घुस के नहाई ने। अरे, का बिटिहनी घुसत हिन? अब तक कहाँ गा रहा सुबेरे से वही का आवत है, नहात है। हाँ। बहुत अच्छा नहीं लगा। हे राम, नरक कइ देहे बाटा बेटवा, जा पैदा कइ के हम तोहे बहुत पछतात है, जान ला। न कुछ करे के बतावा, करे ही ना जानत है, बूढ़ पुरनिया के शरीर बही कहीं ना आवत जात, अगर हम बिछड़ाए गिर गए तब? आय? ए, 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 माई, ई का रे, तई पिठिया तई रगड़ देता। तोर मेहरिया कौने काम भी दबा? जिनगी भर से रगड़त, नहवावत, धोवावत चली आए, अब वहियो चली, इनकर पिठिया गोड़वा हथवा रगड़ दे। बोलाइ ले अपने मेहरारू के। चली तनी खाए पी ले, अरे राम हो राम। करे हैया काटे आए, एक बार तोखे बोल देत है, समझ में ना आवत हौ। आए? अरे हाँ, बंद कर दी, छोड़ दो, बंद। इतना परिये काहे मान बाल्टी ले ले होते, भर के नहाए होते, काहे के इतना, इतना काहे गिरावत है पनिया? बंद कर। हाँ, बंद कर। टिल्लू बंद कर, अब रुका, तरवे छटकवाई देत है। हाँ। हाँ, नहा भाई। जो, ई बतावा नदी गाड़ू, बाल्टी ले लेवा करा, बाल्टी में भर के नहावा करा, जाना। पानी भर के नहाई ले, ओकरा में मारे थोपड़ा बैंड हो जाई, बताई देत है। अरे, बहुत तेज है। हट, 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 हट। अरे, मर जी। अरे, जल्दी, जल्दी, हट, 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 हट रे। जो, अब जो कपड़ा पहन, जो, हाँ, जा। जो ठंडी लागत हो। अब चालू जिन करे कहत है। हाँ, चालू जिन करे ना, ठीक खाई ना। बतावा, इतना पानी जाए कतौ जगह ना बई, परधनवा दैया रखनाती के एक दिन से, कई दिन से कहत है, तनी एक है हमरे गड्ढा खोदवाई दे, हाँ, सोख्ता बनवाई दे। दहिया रुकनाती ओट लेवे आवे तब देई थो नहीं ओट। पानी नाला ओला हइये ना, पानी निकले के दउवे नहीं बा, नहात हन। ए माई, तनी हो तई चड्ढिया मार दे देता हूँ। का करे चड्ढिया पहिनबा? उहे अपने मेहरिया वाला पेटीकोटवा पहिन के निकर के आवा। हाँ? दहिया रुकनाती चड्ढी ओढ़ी लेके ना कहिए नहाई धोई, वैसे नहाई कहीं है, घरे भर पानी पानी कहीं आवत। चली आलू उबाल ली, लेवा लगाई दी मोट के, बढ़िया से आलू आज उबालब, बढ़िया तीखे खूब चटनी पीसब, बढ़िया से खूब खाब बैठ के आराम से। नया नया आलू बा, चटनी से बहुत बढ़िया लागे खाए में। लेवा कइ दी, बुढ़िया आवते हुई कही कब से लेवा लगावत ही हो। आज चटनी खूब बढ़िया से पीसब। दुलहिनिया, हे दुलहिनिया। का हौ, का चिल्लात हौ? चिल्ला। कहो, कब से तू लेवा लगावत हौ? अउ केथा बिदा लेवा लगावत हौ? आलू बैठैबू का? हाँ। अच्छा, अच्छा, खाना ही खोदे जिन जात जा, खाली खाए बिना मुँह बाए रहत जा। तब का करी? हाँ, खाए खाए ही लैट्रिन भाठा हमारी ही बिदा त आए हौ, तो सब ही बिदा बियाह कइ के लाए बाटी। का करबी एतना आलुआ? बैठाइब, चटनी पीसब, खाबै। काहे गाँव में निमंत्रण दे है का, आए खाए बिदा? जानत ना हऊ, आज हमार बाबू अइहैं। घरे के दाना हौ, तू सुन के जिन फेंका, बाबू अइहैं त का बाबू के देबू, ले जइहैं का गठियाई के? ना होते, नया नया आलू बा, देखा चिकन चिकन बाटे, बना दे आलू चटनी, आलू खूब खइहैं। अरे ई बताओ, एतना आलू बैठावत है, कुल खराबे न होई? का खराब होई, केहू खाई ना? ए अम्मा, तोहरो हिस्सा बैठा दी, खाबू? अब एतना आलू तै बैठावत है, कहत है तोहरो हिस्सा बैठाई दे। बैठाई दी, खाई ले। अरे राम, तू तो एकदम हम्मे बेच ही नहीं बू, तू सब बेचही बिदा आए बाटू हम्मे। खाना खोदे बिदा, खाना खोदे बिदा हमके कहत हू, ओके को बेरी चिल्लात हू, बोलत हू। हाँ, हाँ। हाँ? पटियाइतिये मरत जा, पटियाइतिये मरत जा, खाए बिदा ना। मरत ना, खाली हमही देखाई ते तोके। हाँ, तू ही देखा। चार ठे आँख लगा ले, खाली हमही देखाई ते। अरे, उ तो होड़क माई एकदम भूज ना आवत हइन हम्मे। आज उनके बाहर खाल के ना निकाली देब घर ही में से। आदमी के वजह शेर भाई सोचत हइन हमार आदमी कमात त हम काम न करब। आय, आज उनके मनई बनाए देत है। तनी सयार मत बैठाओ, तनी हिसाब से बैठाओ। हाँ, सफाई से गोरू नाई भवा। आए लगिए ताटी ने कम पड़ जाई। कम पड़ जाई। अरे राम हो राम। बनाई दे, एक आध भदेला उसिन दा, कम पड़ गया तब, कम पड़ गया तो हो भी दा, ज्यादा हो जाए तो हो भी दा। चार आँख लौकत खाली बूढ़ा के। चल उबाल दे, उबाल देब, धई देब, चटनी पीस देब बढ़िया से, तो बचबे ना करी, तो ज्यादा होई यही में। चली लेके चली।